दुनिया में आए हो तो लव कर लो, दुनिया में आए हो तो लव कर लो, थोड़ा सा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो, दिल में मोहब्बत का रंग भर लो, थोड़ा सा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो। का रे हे छोटकी, केसत घरा भरे में यहाँ गोबर कंडा छींटे बोए है? जा जिज्जी, कहाँ कंडा छींटे बोए हन, गोबर होए। हमार मम्मी कहत ही, सूख का गोबरे से घर लीपो तो घर मा लक्ष्मी वास करत ही। यही नाते हमर सुकवे के यहाँ गोबरे से घर के लिपाई करित है। का भय जिज्जी, तुहे कुछ चाही रहा का? तू हमें का देबू छोटका, जे मेहरारू कहिया ओकर मर्द टाइम नाहीं दे पावत हो, मेहरारू दूसरे कहिया का दे? चली है दीदी, कुछ चाहत रहा, इतनी सुन्नर मुन्नर है ये, तब्बो पता नहीं मर्द कानी कहाँ बाव डंडी बना घूमत है, कौनो होशे चेत नाहीं है मेहरारू के। अरे हमार मर्द जो तोहरे मर्दे खानी होते ना छोटका, मुँह चार जूता मार के चली जाइत नइहरे, रहते अपन यही फैला रे। जा जिज्जी, तुहू गजब बतुआत हिउ, का करे अपन सारा काम धंधा छोड़ के मेहरारू के पेटीकोट सफावे का? हमार मर्द तोहरे मर्दे खानी मेहरा नाई है, जे दिन भर घरे ही घुसरा रहे, ओनही कमात है तब घर भर ऐश करत है। अरे मोरी राम रे मैया, तुहका बड़ा गलतफहमी है छोटको, तोहर मर्द कमात है, उ तो तुहे अपने सथवा कहूँ ले नाई जावा चाहते, यही नाते काम एक बहाना मार के घर में से निकल दिया था। तू का जानो अपने मर्दे के आदत कौनी मेर के है, हम कुल जानित है, बचपने से महा चुप्पा है। एक ठो हमार मर्द है, देखो अबहीं काल गए रहन बाजार करे, आज फिर कहिन डार्लिंग चलो तैयार हो जाओ घुमाए लाई, अपने पड़ोसवा वहीं मेला लागत है, वहीं जाइत है। हे जिज्जी, तनिका 5 मिनट रुकी जाती, हमहू कहिया लेहे चलो मेलवा, अबे फट से तैयार होइ जाब, तनिको दियर न लागे मोर जिज्जी, लेहे चलो। भागो बहिनी, तोहार जेठौत जात है हमरे सथवा, तू कैसे चलबू? तनिका सोच विचार के बोला करो। ई नाई है कि जाए अपने मर्दे से कहे ले जाए घुमाए टहराए लावे, जेठ जेठान के साथे जइहे बाजार करे। अरे बहिनी, अबहीं नई नोसर दुलहिन बहुरिया हो, अपने मनसेधू के साथे आवा जावा करो। और हे छोटका, तनिका उन्हें अपने मुट्ठी में ही राखे सीखो, जैसे हम कहे हैं तोहरे जेठऊ कहिया, नाई कहूँ फुर्र होइ जइहे। जाओ जिज्जी, का मुट्ठी मइहाँ राखी, उन्हें तो दिन भर कमवे से छुट्टी नाई है। कहियो गोहूँ काटे के है, कहियो सरसों पीटे के है, आज ये बैंक में जाए के है, बिहान वही बैंक में जाए के है। का करी जिज्जी, दिन भर तो उन बिजी रहत है, मेहरारू के लिए तो टाइमिये नाई है। अरे देवरान, तू एकदम बकलुआ लहे हो, कामे बहाने खाली घरा से डोला रहत है। हऊ जौन अपने गौवा का रूपमतिया है, गोबराहिन काकी का पतोहिया, वही से उनका चक्कर चलत बाय। बचपने से मेहरा रहे, यही नाते ना छोटका हम तुहे रोजे चेताइत है, तनका चेत जाओ ना, बिहान का भोगे के परे। अरे जिज्जी, एम्हा कोनो चेते वाली बात नाई है, शादी से पहले वह सारी बात हमें बताए दे रहे, कुल जान बूझ के तब हम बियाह किहन है। अरे पगलो बौरहियो, ई खाली मर्दन के टिरिक होए मेहरारून के हियाँ झांसा में राखे खरती, बाकी वह सुधरा नाई है, का जान लियो, जैसे बियाह के पहले रहे वैसने अबहू है। तोहरे समनवा बिलार भय रहत है, बहरवा निकरे तब देखो। मने ई बताओ छोटको, जेकर मेहरारू इतनी सुन्नर बाई हीरोइन यस, केकरे मर्दे के जीव लहसुन खोदे में लागे? अरे ई कुल तो खाली बहाना हुए, बाकी आड़े आड़े दूसरे काम चालू है। अच्छा हे जिज्जी, तू हमें ले चलबू बजरिया कि नाई, पहले ई बताओ। आही हमरे मर्दे के खिलाफ भड़कावे, जानो कि हम नाई जानित कि बड़े जने कितना नीक है। पूरे जिला जवार मइहाँ उनके इश्क के खिस्सा मशहूर है। तोहार तो उहे वाली हाल है छोटको, जेकरे घरे गयू में गावे तेकर मेहर लाख बिरावे। हम तो इनके भले के लिए कहित बा, हमरन मर्दे कहिया छिनरा बनाए दीही। लीपो बैठ के घर द्वार, तोहरे नसीब में इहे लिखा है। आ एक बात और छोटको, हमार हिस्सा खाना ना बनायो, हम जाइत है बहरे से खाए के लौटब। तोहरे बड़े जने कहे हैं कि चलो होटले मइहाँ खाना खवाए लाई। अच्छा हे जिज्जी, सथवा तो नाई ले चलत हयू, कौनो बात नाई, लेकिन जब होटलो में जाते हो तनका हमरे खरती मंचूरियन पार्सल कराए लायो, घरहिन बैठ के खाए पी लियब। लेहे तो अइबे करी, लेकिन घरा तक लावत लावत एकदम ठंडाए जाए। ई कुल चीज वहीं बैठ के खाओ तब मजा आवत है। एक काम करो, देवर से कहो ले जाए तोहे मंचूरियन खवाए लावे। अबहीं कलियो गए रहन, समोसा लाए रहन, रोज केतना सामान ढोए ढोए लाई। तोहरे बड़े जने हैं, वनहु हमरे ऊपर गुस्सात हैं, कहत है ते फालतू के पैसा खर्च करावत है, जेकर मेहरारू है ते अपन देखे सुने। अच्छा जिज्जी, जब यस बात है तो जाओ, हमहू अपने मर्दे के साथे जाब। चल ठीक है रे छोटकी, हम जाइत है, पीछे से घर का ध्यान दियो, नहीं मोबाइल चलावे में बिजी हो जाओ। ये तो अपन चली गई, आज हमरे सैया आवे, उन्हीं से कहित है ले चले हमें मंचूरियन खवाए लावे। अपने नैहरे रहन तब खूब खात रहन, जब से हियाँ आए हैं ये जान लियो बहिनी जीभी ताला लाग गए बाटे। ना तो ये कहूँ घुमावे ले जाए, ना हुए कि लाओ घरहिन मइहाँ कोनो खाए पिए वाला सामान ले चली। एक ठो मेहरारू बैठी है खाए पी ले। चली देखी, गए है खेते, अब्बे उते हुइहैं। चली देखी कपड़ा लत्ता प्रेस भय है कि नाई, दोस्ते के बराते जाए के है, 5:15 बजे बुलाए रहा, 6 घरहिन बजत बाय, लेट हुअत है। इतनो नाई पूछे हन कि बरतिया कौने गाँव जाए के है। अरे मलकिन, ए मलकिन! आइत है भाई, का गोहार लगाए हो? का बताई भैया, ई मेहरारू सोझ नाई बोल सकते। आई गए सैया, हमें तुमसे एक ठो बात कहे के रहा। का हो रे मलकिनिया, का कहे के है? आज ना, आज हमार मंचूरियन राइस खाए के मन कहत बा, ले चलते तनका खवाए लौतियो। ना मलकिन, आज तो ना हो पाए, दोस्ते के बराती जाए के वैसने लेट हुअत है, वही में तू कहत है कि ले चली तुहे मंचूरियन राइस खवाए लाई। लाओ कपड़ा लत्ता दे दियो, पहिर ओढ़ के हम जाई। अरे अबहीं कहाँ कै बजत है, लेहे ना चलते हो, 5 मिनट तो लागे। अरे मलकिन, 5 मिनट महिया तो तड़कवो ना तैयार होए, तू कहत है 5 मिनट लागे। आज नाई मलकिन, फिर कहियो चली चलियो, आज हमरे लगे टाइम नाई है। हमरे खरती कहियो तोहरे लगे टाइम रहत है? अब्बे जो रूपमती कहिया घुमावे के टाइम निकल आए, अपने मेहरारू खरती टाइम नाई है। हम कहित है जब कहूँ अंते फंसा रहे हो तो का करे हमसे कइ के हमार जिंदगी गोड़ेउ है, रहतेउ वही के साथे। फालतू के बात ना करो मलकिन, हम यही नाते जौन बात रहा सब तुहें बियाहे के पहले बताए दे रहेन, बाद के मचमच ना हुए पावे, यही नाते कुल बताए रहेन। अब तू झूठे शंका करत हयू। काहे ना शंका करी, जेकरे घरे इतनी ब्यूटीफुल मेहरारू बैठी रहे, तेकर मर्द दौड़ दौड़ खेते में काम करे तो शंका होबे करे। तोहार तो घर मा जियरे नाहीं लागत, हरदम लहसुन पियाज खनत रहत हो। पगलो नहीं के, ब्यूटी देखे पेटवा भर जाए। अच्छे से पता है तुहका कि हम नौकरी चाकरी नाहीं करित है, खेतन बारी से अपन खर्चा चलाइत है, जो ना करब कहाँ से पार हुए? ई जौन लक्मी के काजर, लक्मी के लाली पोते हो, ई सब कहाँ से मैनेज होइ पाए? ब्रांडेडे सामान तोहरे सूट करत है मलकिन। हम ई कुल नाहीं जानित, बस हमें आज मंचूरियन राइस खाए के तो खाए के, ले चलो हमें बजारे। कहा मानो डार्लिंग, आज हमरे लगे टाइम नाहीं है, घरे इतना बढ़िया बासमती चाउर धरा है, बनाए डारो, वही महिया गोभी के पकौड़ी छान के डार दियो, चटनी उटनी मिलाए के खाओ, देखियो कितना बढ़िया लागे। अरे हम कही तो मजा आई जाए, ऊपर से घर के बना रहे, नुकसानो न करे। हमें घर के बनावा नाहीं खाए के, बजारी में के खाए के। चलो ठीक है मलकिन, आज तो नाहीं, लेकिन संडे का तुहें बजार लई चलब, पक्का कहित है। पक्का ना, झूठ तो नाहीं बोलत हयो? तोहार कसम डार्लिंग, झूठ नाहीं बोलित है। अब जाओ हमार कपड़वा लिहे आओ, तैयार हुई जाई। अरे तो यही दुआरा अब कपड़वा पहिरबो, घर में चलो, चल के चेंज कर लियो। ठीक है मलकिनिया, तै चल, हम हाथ गोड़ मुंह धोए के आइत है, सरसों पीटत रहन, बड़ा धूर माटी लाग गए बाय। मजा आइ गे बहिनी, जिज्जी आवे तो हमहूँ उन्हें बताइत है कि संडे का बजार जाइत बाय। जब देखो तब इनके बहरिन के सामान खाए के मन कहत है, कभो मंचूरियन राइस, कभो बर्गर पिज्जा, कभो टिकिया समोसा, चार हाथे के जीभ बा इनके। पहले खाए लिहे, ओकरे बाद कहियो पेट पिराए, कहियो मूड़ पिराए, कहियो गटई जरे, ये कुल नाटक लाग है। का भे, कुछ कहत हो का? नाई मलकिन, कुछ नाई कहेन, अपने दोस्तों के बारे में तनका सोचत रहेन। अच्छा खासा घूमत खेलत खात रहे, अपन अर्थी सजावे अपने सज बज के जात है। बियाह शादी करे के मतलब है कि अपन अर्थी सजावे जात है, एकर मतलब तू अपन अर्थी सजाए रहे हो। हमार बात अलग है मलकिन, उनका अलग है। कहाँ हमें अप्सरा अस मेहरारू मिली है, कहाँ उनका ससुर के बीच खोपड़ा अस है। वह सोचित है कि काव देखे सुने रहा। काहे, मेहररुआ नाई नीक है का? अब का करबू मलकिन, जान के जौन नसीब में रहा तौन मिलत है। अब जाने जनाए का होए, हम तो ओका सारे कहिया मिनहा करत रहन, बियाह ना कर, बियाह ना कर, लेकिन माने नाई ससुरो, वो भोगिहैं। अच्छा, अब ज्यादा कौआई त न गढ़ो, चलो चल के कपड़वा पहिरो। आवे आज जिज्जी, बताइत है उन्हें कि संडे कहिया हमार सैया लई जात है बजार घुमावे। अरे हे सैया, हम काव कहित है, ना हुए बरतिये में से ले आयो, बढ़िया बढ़िया आइटम बना हुए। तुहू ना गजब नियर के बतुआत हिउ, बरतिया में से लाए के अपन बेइज्जती कराई। का बेइज्जती? तोहरे दोस्ते के शादी है, कह दियो भैया के लड़कन खातिर लई जाइत है, कौनो थैली महिया कह के बैगे में डाल लिहो, के देखे जात बाय? अरे भाई, जब हम कहित है कि संडे का लई चलब, तब काहे परेशान किहे हो? चलियो, जितना मन कहे पेट भर के खाए लिहूँ। का है कि तोहरे ऊपर हमें भरोसा नाई है, यही नाते हम परेशान हैं। भरोसा तो करे के परे मलकिन, और कोनो ऑप्शन नाई है तोहरे लगे। चलो आओ चली। कहाँ, बजरिया चली? बजरिया नाई, कपड़वा पहरे चलित है। चलो निकार के दे दियो कपड़ा, जूता, सेंट, क्रीम, पाउडर कुल दे दियो। बढ़िया से तैयार होइ जाई, देखे में लागे के चाही कि कोनो लड़का आए बा बराती में। लड़का मने तू लड़का हो तो मर्द के का कहथिन? का रे हे दुल्हनिया। का हुए अम्मा? खाना वाना बना है दुल्हन कि नाई? हे अम्मा, बना तो है, दीदी से कह दियो परस खवाए दिए। अरे दुल्हन, वे घरहिन नाई है, का खाना मांग ली, मर्दे के साथे गई शॉपिंग करे। कहो हे अम्मा, तुहे तनको नाई है, 6 महीना पहले जौन पतोह आए ओका तू सब घर से बहरे नाई निकले दियत हो। और दीदी रोजे भाई साहब के साथे बाजार करत हई। अबही परसों गई रही मेला देखे, चाट चाउमीन खाए। अब हो देखो, आज गई बाटी फिर बाजार करे, ई कुल रोज के काव नौटंकी हुए। अरे रनिया, तोहरो मर्द लई जाए, जाओ चाट चाउमीन खाओ, के रोके है? ओकर मर्द लई जात बाय, जात हई, तुहू चली जाओ। सुन लियो इहे कान खोल के, अब तो तोहर मइयो हमें ताना मारत हई। ताना नाई मारित है दुल्हन, जौन सही बात है उ कहित है तुहसे। बूढ़ पुरनिया के यहाँ खाना पीना ना दियो, सबके घुमाई के शौक है, पता नहीं का रोजे घुमास लाग बाय। मलकिन, एक काम करो, तू जाओ माई के यहाँ खाना पीना खवाओ, हम जाइत है तैयार हुई जाब। हमरे नसीब में इहे लिखे बाय, चली तोहरे घर भरे के सेवा करी। चलो बुढ़ंचा ठूसो। देखत हियो बहिनी इनके बोली, ये बोली तो इहे मन कहत बा कि खाबे न करी, लेकिन पेटवा अधम बाटे, मनबे न करे। चलो दुल्हन चलो, चलो दई दियो ठूस ली। चली भैया, हमहू चल के तैयार होइ जाई, नहीं फिर कौनो ओर से चली आई। अरे अरे काली कोयलिया, कालीन तोरी बोलिया, कालीन तोरी बोलिया रे, कोयलर आजु मोरे पड़ा है बरहिया, नेवता दई आओ हो। हे कोयलर आजु मोरे परी गए बरहिया, नेवता दई आओ हो। का जीजी, आइ गए बजरिया से? हाँ बहिनी, आइ गएन। आज तो बहुत थकी गएन, का बताई तुमसे। का लायू है जीजी? का हुए छोटको, मने हम जाई बजारे, तुहे हिसाब दी कि काव लेके आए हन, काव नाई। हमार सास भय हयू? अरे नाई जीजी, हमार ई मतलब नाई रहा, हमार कहे के मतलब रहा कुछ खाए पिए वाला लाए हो कि नाई? पैसवे नाई बचा रहा, काव खाए पिए वाला लाई? जा अपने दुल्हा से कह दियो तुहे खवाए लावे, हमें जौन खाए के रहा वही बाजारी में खाए चली आएन। है ये देखो, एक ठो साड़ी खरीदेन है। अरे बाप रे जीजी, सड़िया तो तोहार बहुत महंगी लागत बाय, और कितना सुंदर है। सुंदर काहे ना रहे, छोटको दमवो तो उतने सुंदर लाग है। कितने क हुए जीजी? 5000 कहे रहा, बहुत छोड़ावत बझावत तब जाए के 4000 मा दिहिस है। हे जीजी, एक ठो बात कही, मनबू? कहो, काव कहती हो, माने लायक होए तो मानब काहे नहीं। ए जीजी, हम काव कहित है, तू तो रोजे हाट बाजार जावा आवा करत हियो, हमरे एक जने हमें लइके जाबे नहीं करते, तो एक काम करो, 4000 तू हमसे लइ लियो, ई सड़िया हमें दइ दियो। ए राम रे, इनके देख लियो, 52 दुकान भंछेन है, तब जाए के ई साड़ी पसंद आए है, इन्हें दे दी। जाओ अपने दुल्हा से कह दियो, ले जाए बाजार साड़ी खरीदवाए लावे, हम ना दियब। बड़ा नीक पूजे रहन, तब जाए के ई मेर के मर्द मिला है, रोजे घूमित बा, मेर मेर के खाइत है, मेर मेर के पहिरित है। यस बात ना करो जीजी, पैसा हमरे बहुत है, बस बतिया यह इतना है कि ये एक जने जौन है घरा से बहरवा नहीं डोलते। है तोहार पैसा जाए आग लागे, पैसा पैसा करती हो, जेकरे पैसा रहत है ओकर पैसा छलकत है। हम देखित है आजकल के बिटिया पतोहे बाटी पिज्जा चाउमीन चाट के दुकाने खड़ी रहत ही, हरदम जब देखो तब कलछुल चम्मच लेहे खावा करत ही। एक ठू तू है, हरदम यही घरे में परी रहत हो, पता नहीं कौन मेर के तोहार दुल्हा बा कि तुहें लइन नहीं जाते, कौन करम यस किहे रहे हो तू। अरे हम कहित है जीजी, ना हुए 5000 ले लियो, दे दियो सड़िया हमें। ना बहिनी, ई तो ना होए पाए, साड़ी वाड़ी के व्यवहार नहीं है। अरे अच्छा, नाई सड़िया देबू तो ई बताओ, कुछ खाए पिए के लिए लाए हो कि नाई? लड़कवन खरती तो लाए होबू? लड़कवन खातिर का लाई, रोज पढ़े लिखे जात है, जौन मन कहत है तौन खात पियत है, का चली लाई, और घरे ले आओ तो मुँह मा नाई डारे मिलते। अच्छा हे जीजी, हम तुसे इतना प्यार से बोलित है, तू काहे हमसे इतना टेढ़ुआए के बोलत हियो? देखो हम कौनी मेर के बोलित है, वैसे तुहू बोला करो। हम रिसिही नाई परित है छोटको, खाली तोहरे करमवा कहिया रोइत है। देखत है दुनिया के मेहरारू ही कहाँ से कहाँ जात ही, मर्दे के लेके हरदम उड़ी रहत ही, तू यही घर ही में पसकत बाटियो। अरे तब का करी जीजी, जब नाई लई जाते तो कैसे अपने कूदत चली जाई? कूदत चली जाई, वस तो तुम्हार लड़बू झगड़बू, एकरे लिए नाई लड़ाई झगड़ा कर पौतियो का? अरे हे जीजी, हम तो भुलाइन गए रहन, हमरे एक जने कहे हैं कि संडे का हमें ले जइहें बाजार घुमावे। संडे मने इतवार कहिया कही जात है ना? हाँ हाँ जीजी, इतवारवे का। पगलो नाई तो बौरहियो, पता नाई काव खाए के इनका माई इन्हें पैदा किहे रही। हयो जस पागल काव कही, मने बौरहो आजे तो इतवारो हुए, कहिया ले जइहें, कौने संडे के ले जइहें? नाही जीजी, तू भुलात है, आज शनिचर हुए। अरे माई नहीं के, जाओ कैलेंडरवा महिया देख लियो आज कौन दिन हुए। सही कहती हो जीजी, आज इतवारवे हुए। हाँ बौरहा मारो, आज इतवारवे हुए, बनी गयो बुद्धू, गए तोहार मर्दूड़ा उनके साथे। आवे आज ये नदीगाड़ू, तब हम इनके बताइत है। और कहा छोटको, कितना मंचूरियन राइस खायू? देखो जीजी, वैसे हमार दुनिया भसम होत बा, तू बोली ना बोलो। हम जाई बहिनी, अपन सर सामान धरी उठाई, तू यहीं अपन बैठी दुनिया भसम करो। देखत है बहिनी, कौन मेर के मर्द हमें मिला बाटे, हमार जेठान होई के हमें ताना मार के चली गई। जो यही उछिन काटू सुलगे लायक ना होते तब का करे ई कुल होते। लेकिन पक्का कहित है बहिनी, जो आज इनके मूड़ ना फोड़ दिहन हम तो कहिन का रहा, हमहू अपने बाप के बिटिया नहीं। कहो हे नदीगाड़ू। का हुए रे मलकिनिया, तैं हमें यही मेर कैसे बोलत है? तब काव कही उछिन काटू, नास काटू, तुहे भगवती माई हेंगाई के लेके जाए, और काव कही तुहे पति परमेश्वर कही? अरे तो भाई हम गलतिया कौन किहन है जौन यही मेर के बोलत है यूं? कहो तू हमें कहो रहा कि संडे कहिया हमें ले चलबो तू मंचूरियन राइस खवावे, तब से तीन संडे आए आए चला गए, कहिया लेके चलबो एका बताई दियो हमें। कहियो ना लई जाब मलकिन, ई कुल करे के लिए हमरे पास फालतू टाइम नाई है का जान लियो। जिंदगी महिया हमें बहुत पैसा कमाए के है, ऐसे बैठा नाई रहे के है। एक बात कान खोल के सुन लियो, पैसा है तो सब कुछ नाई, जेकरे पैसा नाई है ओकरे कुछ नाई है, इज्जतियो नाई है तेकरे, का जाने रहो। जब तुहे पैसवे कमाए के रहा तो पैसा कमाते हो, का करे शादी ब्याह के चक्कर में यहाँ पड़े हो, का करे हमें फंसाए लियो है? जैसे सलमान खान नास काटू रंडुआ परा बाटे वैसे तुहो परा रहते हो। शादी ब्याह कै लिहन तो एकरी मतलब नाई बाटे कि हम मदारी के बानर होइ गए हैं, जहाँ तू नचैबू तहाँ नाचब। पैसा ले लियो, जहाँ मन कहे चली जाओ, कौनो रोक छेक नाई है, लेकिन हमसे ये उम्मीद ना किहो कि हम तुहे ले ले घूमब। मेहरारू के अपने घुमावे टहरावे ले जइहें तो मदारी के बानर होइ जइहें। अपने भैया कहिया देख लियो, एको दिन ऐसा नाई जात बाटे जइहे और जीजी कहिया घुमावे ना ले जाए। भैया कहिया यह कुल करे के बाटे, हमें मेहरारू ले ले घूमे के नाई बाटे, का जाने रहो। हमें अपने जीवन में यहाँ बहुत पैसा कमाए के है, बहुत पैसा कमाए के है। भौजैया कहिया देखत हो, अपन देख लियो, छंद पे छंद बघारत हो, मार चीज गहना कुल बनवाए बनवाए धरे हो। 10-10 हजार के साड़ी तू पहिरत ओढ़त हो। भौजी कहिया देख लियो, 200 के साड़ी उठाए लइहैं, सबके यहाँ गइहैं 5000 के हुए। अबे भैया से यही घरी जाए के 50,000 रुपया मांग लियो, निकरे नाई उनके सार के। और हमसे क्यों आवे मांगे, 50 लाख मांगे तो यही लगते निकाल के दे दी। तो एकर मतलब तू हमें घुमावे नाई ले जाबो? कहित बाय मलकिन, हमरे लगे टाइम नाई है, हम ना लई जाए पाइब। जाओ छोटके भैया से कह दियो तुहे लेहे जाए, जौन जौन तुहे खरीदे क होए, खाए क होए, जाओ खाए पी के चली आओ। तो हमें ई बताओ नदीगाड़ा, हमार बियाह तैसे भय बाय कि तोरे छोटके भैया से भय बाय? हम काहे केहू और के साथे जाई? हमें जाए के तो तोहरे साथे जाए के है। दिमाग हमार ना चाटो, चली जाओ ऐसे का जान जाओ, ज्यादा करबू तो पटक पटक मारे लागब। हम बैठा अपन हिसाब किताब बैठाई थे, ये चली आई हमरे मुड़े पहिया टहरे घूमे के बवाल लेके। ई जान जाओ तू, जो हमें ना घुमावे ले जाबो, हम तुहे छोड़ के चली जाब। हाँ, हाँ, चली जाओ, काल जात हो तो अब्बे यही लगते चली जाओ, तोहर टिकट बुक करवाई दी, जौन कहा तौन करवाई दी, जितना पैसा कौड़ी, चीज गहना, कौनो भी चीज चाही, बैंक बैलेंस कुल करवाई दीत है। चली जाओ, हमें जिंदगी में यहाँ आगे बढ़े के, यहीं नाहीं रहे के। ई तोहर आखिरी फैसला है, ना जाबो हमरे साथे? नाही मलकिन, हमरे मुड़े पे ना खड़ी रहा, हम ना जाए पाइब, ना जाए पाइब। जाओ, वही अलमारी में यहाँ 50,000 रुपया रखा बाटे, लइ लियो, चली जाओ, घूम टहरी आओ। तू आपन फैसला हमें सुनाइ दिहो, लेकिन एक बात हमार कान खोल के सुन लियो, जो कौनो बात यहाँ वार भय बना बिगड़ा तो हम ओकर जिम्मेदार नाहीं हन, तू रहबो। देखत हो भैया, काव कहे, जौन मेर के ई मेहरारू बोलत बाय, लागत है जितना पैसवा कमाब कुल हमरेन कामे आए, तिकथी बांध के लेके जाब। अरे इन्हीं सबके आरामवा खातिर हमहू मरा जाइत बाय। जब मेहररुआ लगहिन न रहे तो केस आरामवा, केस सुखा, बैठा रहो आपन धन दौलत लेके। ई केकर फोन आवे लाग दादा, देखी के हुए। हेलो, हाँ बाबू। हाँ बिट्टी, हम बाबू बोलित है। और कहा बाबू, का हाल चाल है? अरे बिटिया, का बताई हमार बच्चा, बहुत तबीयत हमार खराब है, खांसी बहुत आवत है बहिनी, बलगम जामि गए बाटे, डॉक्टर कहिन कौनो भरोसा नाई है। काहे बाबू, तू यहीं काहे देखावत हो? हम कहित है तूसे चला जाओ लखनऊ देखाए आओ, तू का यहीं दौड़ दौड़ जात हो? का करी रे बिट्टी, के बैठा बाय जे हमें ढोए ढोए लखनऊ लेके जाए आए? यही बाटे हम अपने दौरा चला जाइत है। अरे तो बाबू, काहे तू इतना लापरवाही करत बाटे? केहू से कह दियो लेहे जाए लखनऊ देखाए लावे तोहे। सुन बिट्टी, अब ई सुई दवाई के बारे में यहाँ बात ना करो। अब जौन हम कहित है ओका तनिका ध्यान से सुन लियो। का बाबू, का कहा चाहत हो? बिट्टी, तोहसे का बताई, हमार हालत बहुत खराब होइ चुका है और हम बचब नाई है, हमें लागत है जमराज हमरे सामने खड़ा होइ गए हैं। हमार अंतिम इच्छा यह है बहिनी। अरे नाई बाबू, यही मेर ना बोलो, तुहे कुछ होइ जाए तो हमरे सबके का होए? देख बिट्टी, केहू के महतारी बाप जन्म भर नाई बैठा रहते, जौन होए क होए तौन होबे करे तोहरे सबके, हमहू ना बैठा रहबे। हमार यह इच्छा है कि तू दामाद बाबू का लइके चली आओ, उनहू का देख ली, तुहू का देख ली। नाई बाबू, यही मेर ना बोलो, यस नाई बोले के चाही, तबीयत खराब है एकर मतलब थोड़ा है कि तुहे कुछ होइ जाए। नाई रे बिट्टी, हमार यह इच्छा कहत बा कि अब हम बचब ना हमार बच्चा। एक दाई तू दामाद बाबू साथे चली आओ, जो हमार बिटिया देख ली तुहे, बस यह इतना हमार अंतिम इच्छा है। चली आओ हमार बिटिया, तुहे देख ली, बस यह जान जाओ, तोहरेन महिया हमार परनवा अटका है बिट्टी। अच्छा हे बाबू, तू फोन रखो, ज्यादा बतुआओ ना, नहीं तोहर तबीयत और खराब होइ जाए। हम अब्बे तोहरे दामाद से बात करित है, आइत है। ठीक है हमार बहिनी, जितना होइ सके उतना जल्दी तू आओ। हाँ बाबू, तू चिंता ना करो, हम जल्दी से जल्दी आइत है। हेलो, हाँ, हाँ भैया रामबरन, हम होई। अरे भैया, कितना दिन लगइबो? जौन जमीनिया तुहसे कहे रहेन बिकवाए देते तो अच्छा रहा। हाँ, 40 लाख महिया बिकवाए दियो, वहाँ से 2 लाख हम लइ लियब, 1 लाख तू लइ लिहो। अरे भैया, खाली 2 लाख रुपया हम तुहसे कहित बाटेन, तू इतनो महिया नाई मानत हो। काव कहो, ना होइ पाए? चलो, जब ना होइ पाए तो हमरे तरफ से ना समझे रहो। अगर तू 40 लाख रुपया महिया तय करो तो हम देवाए दी। हे नदी गाड़ू हे, सुनत हो? का हुए रे मलकिनिया, जरूरी बात करित बा, तू यही महिया बिचवा महिया कहाँ टपक परियो? जरूरी बात जाए तोहर ऐसी तैसी महिया, फोन उठाए के धई दे, नहीं पटक दिया फूटी जाए। का हुए, बोल रे। ए हे, सुनत हो, हमरे बाबू के तबीयत बहुत खराब बाटे, बलाइन है तुहे हमें। तबीयत खराब बा तो चली जाओ, देख सुनी आओ, हमें काहे घसीटत है यूं? अरे नदी गाड़ू छिन काटू, तुहे भगवती माई बटुअरे, तुहू कहिया बलाइन है, कहत है हमार अंतिम इच्छा बाटे कि दामाद बाबू का लेहे आओ, देख ली। दामाद बाबू के लगे अबहीं टाइम नाई बा, कहूँ ना जाबे का जान लियो मलकिन, तुहे जाए क होए चली जाओ, नहीं तो तुहू ना जाओ। अरे मोरी माई रे, कौन मेर के हमार तकदीर रही, कहाँ करम फूट गए दादा। देखो एकर नास काटे के कौनी मेर के बोलत है। हुआँ बाबू हमार उतना चिल्लात फेंकरत बाटे, इन्हें नास काटू कहिया कौनो फर्के नहीं परत है। एकरे सीने महिया दिल हइये नहीं है। अरे तो का करी मलकिन, हमरे जाए ठिकाए जइहें, जिए क होए जीहें, मरे क होए मर जइहें। अरे दादा रे दादा, तू कौनी मेर के पैदा भय रहो दादा, ये धरती पहिया बोझ है तू। काव कहे दादा, कौन मेर के बोलत है? हियाँ अपने परिवार खरती मनई मर मरत है, इनके देख लियो। देखो, दिमाग हमार ना चाटो, एक तो फोन रख दियो, सामने वाला रिसिया पर जाए तो एका जान जाए हम तोहार काव करबे। 2 लाख के मुनाफा हुअत रहा हमार। मरो छिन काटू, तू यहीं बैठा कमाओ, हम जाइत अपने बाबू का देखे, कहि दियब कि तोहार दामाद मरि गए बाए। और देखियो तू ना वहीं हम कौनो हेर के अपन बियाह शादी कइ लिहन तो कहो का रहा। हाँ, हाँ, जाओ, हमें कौनो फर्क नहीं पड़ते। धमकी दियत हई, पता नहीं कहाँ इनके बियाह शादी होइ जाए, कानी के बैठा है, न इनके बाप के दिए के जोर है, न लिए के जोर बाटे, चला है बियाह करे। चली भैया, हम आपन काम करी, मेहररुआ परपंच महिया परही भरे के नाई है। हम तो यह सोच लिहे हन कि पैसा है तो सब है, पैसा नाई है तो केउ नाई है। 2 लाख रुपया हमार बेकारू लिहे हैं, 50,000 चुलही का दिहे हैं, 10,000 फागू लिहे हैं। इनके सबका सार कहिया फोन करित है, लेकिन उठौते नाई। लागत है घरे जाए जाए पैसा वसूले के परी। कहो हे देवर बबुआ, 2 साल होइ गए तोहरे मेहरारू कहिया यहाँ से गए, एको फोन वोन किहो कि नाई? का करे हम फोन करे जाई भौजी, उनके गर्ज हुए आवे ना गर्ज हुए ना आवे, जैसे तुनुक के गए रही वैसे चली आवे। अरे बेटवा, तू नाई समझत बाटे, तू अपने आप कहिया पैसा कमाए वाली मशीन बनाए लिहो, नोट छापत हो, आपन परिवार ना रहे तो केउ कामे ना आए। देख रे माई, तैं हमार दिमाग ना खराब कर, हमें ऐसन परिवार के जरूरते नाई बा जे हमरे मौके पे कामे ना आवे। देखो भैया, यह कुल मेर के नाई करे के चाही, अपन परिवार हुआ, छोट बड़ा नाई होत है। वह नाई फोन किहीं, तू ही फोन कइके हाल चाल ले लियो, चला जाओ, उन्हें आनि लाओ। देखो भौजी, ना तो हम उन्हें कहे रहेन कि ऐसे जाओ और ना जाब उन्हें आने पठोए का, जाने रहो। मन कहे उनके आवे, ना मन कहे ना आवे। आई जइहें तो स्वागत है, ना अइहें तो कौनो बात नाई है। एक दुइ साल हमहू अगोरब, ओकरे बाद अपन बियाह कइ लियब। बुरा ना मानियो भैया, लेकिन बियाह उआह किहे कौनो फायदा नाई है। जो तोहार इहे आदतिया रह जाए तो केउ तोहरे लगा न टिहटे। बेटवा, नया नया शादी बियाह होत है, सब बिटियन के आपन अलग अलग इच्छा रहत है। सोचत ही कि मर्दे ले जइहें घुमावे टहरावे ले जइहें, खवावे पियावे ले जइहें, शॉपिंग करइहें। अब बताओ, 6 महीना मइहाँ तू घर से बहरे ओका नाई कभो लेके गयो, ओकर मनई के जीव ना हुए ना कचाए तोहरे सथवा? हाँ, इहे एतना नाई भैया, बताओ, उनके बाप बीमार रहा, तुहें जाए चाहत रहा कि नाई जाए चाहत रहा? भले वे बेचारू ठिकाई गए, लेकिन बलाए रहे तुहें, काहे नाई गयो? का रे भौजी, सही मइहाँ हम गलती किहन है? तब और का भैया, गलती नाई किहो तब का किहो है? केउ ई नाई कहत कि मेहरारू के पूँछ बना रहो, लेकिन जहाँ सामाजिक उ रहे वहीं जाए के चाही। नाई नाई भौजी, त बिल्कुल सही कहत है, हम अब्बे मलकिनिया के लगे फोन करीत है। फोन करे काम नाई है, हम अपने आई गेन। आई गयो मलकिन, हम तोहरे लगा फोनवे करे जात रहेन। केस के मलकिन, केस के मालिक, अब हम तोहार मलकिन वलकिन नाई होई। बहुत तुहे अगोरेन, 6 महीना साल भर अगोरेन बैठ के कि अइबो हमें लई जाबो। जब नाई आयो तो हम अपन दूसर बियाह कइ लिहेन। आ इहे देखो, हमरे एक ठो बिटियो भय बाय। अरे नाई मलकिन, यह मेर के ना बोलो, कह दियो कि तू झूठ कहत हयू। झूठ नाई कहत बाटी, बहुत ये रोई गाई तोहरे लिए, और हम मिल गएन, हम इनसे बियाह कइ लिहेन, अब ये हमार मेहरारू हुए। देखियो बेटवा, ई तोहरे करनी के फल हुए, ना तू यह मेर किहे होते ना ऐसे होते। अब भैया बाबू लोग, हम अपने जिंदगी मइहाँ जौन गलती किहन, ये आप सब बिल्कुल न किहो। जौन बिटिया अपन घर द्वार, महतारी बाप सबका छोड़ के आवत है, वो अपने मर्दे से बहुत उम्मीद लगाए के बैठी रहत है। आप सब जरूर ओकर ध्यान दियत जायो। आपे सब बताओ भैया, बिटिया मर्दे के सहारे घर द्वार अपन छोड़ के चली आवत ही, महतारी बाप छोड़ के चली आवत ही, और जो मर्दे नालायक निकल जाए तब वो बेचारो कहाँ जाए? अब भैया बहनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। नौशाद मनिहार भैया के कमेंट आए है, "मस्त वीडियो, सुपरहिट वीडियो, किसी चाचा को लीजिए।" भैया जरूर, आप जौन सुझाव दिए थे हम ओपर ध्यान जरूर देबे। इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गुप्ता KM के आईडी से मुंबई दीवा से प्रेमिला गुप्ता बहनी के कमेंट आए है, "वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा लगता है।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। उत्सव ऑफिशियल के आईडी से कमेंट आए है, "नाइस वीडियो।" भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अंकुर यदुवंशी ऑफिशियल के आईडी से कमेंट आए है, "वेरी नाइस वीडियो, राधे राधे, गुड नाइट।" भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। साहिल भैया के कमेंट आए है, "नाइस।" भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुनील कुमार भैया अपने कमेंट मइहाँ खुश होए वाला इमोजी भेजत हैं। भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद। लुधियाना से राधा देवी विश्वकर्मा बहनी के कमेंट आए है, "मोटका जीजी, ललका जीजी, बहुत सुंदर वीडियो है।" बहनी, रोज हमार वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। जिलेदार आर्या बहनी के कमेंट आए है, "वेरी नाइस।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अजीत कुमार ओझा भैया के कमेंट आए है, "नाइस वीडियो।" भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अजीत सिंह भैया के कमेंट आए है, "Very nice video, very cute video।" भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। कार्तिक वर्मा भैया अपने कमेंट मइहाँ हार्ट वाला इमोजी भेजे हैं। भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना सिंह बहनी के कमेंट आए है, "वेरी वेरी नाइस वीडियो।" बहनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। केसर झा आरा बहनी के कमेंट आए है, "बहुत अच्छा वीडियो बनाए आप लोग।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। उत्तर प्रदेश से कुकिंग हेल्दी के आईडी से कमेंट आए है, "वाओ दीदी, मस्त वीडियो, मेरी कमेंट नहीं पढ़ती हो, मैं आपकी हर वीडियो पर कमेंट करती हूँ, फ्रॉम उत्तर प्रदेश।" मेरी बहन, कमेंट वीडियो में जरूर बताओ। बहनी, आप आपन नाव तो बतइबे नहीं कि हम कैसे नाव ली, और कमेंट करे के लिए, वीडियो देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रियांशी यादव बहनी के कमेंट आए है, "वेरी नाइस।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रमा तिवारी बहनी के कमेंट आए है, "वेरी नाइस वीडियो।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गीता सिंह बहनी के कमेंट आए है, "वेरी वेरी नाइस वीडियो।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। बबीता पांडे बहनी के कमेंट आए है, "बड़की जीजी राम राम, बहुत अच्छा वीडियो, वेरी नाइस।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सपना शर्मा बहनी के कमेंट आए है, "मस्त है जीजी।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गोल्डी निषाद बहनी के कमेंट आए है, "मोटका जीजी, हमारे घर में ऐसा नहीं होता है, भाभी बहुत करती है, मेरी भाभी बहुत अच्छी है।" बहनी, आप बहुत तकदीर वाली हो कि इतनी अच्छी भाभी पाए हो। ऐसे कमेंट कीन करो, वीडियो देखा करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। शिव पूजन मिश्रा भैया अपने कमेंट मइहाँ बहुत बढ़िया वाला इमोजी भेजे हैं। भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद। ममता माँ बहनी के कमेंट आए है, "नाइस वीडियो।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सालिक राम गुप्ता भैया के कमेंट आए है, "सुपर सुपर नाइस वीडियो मोटका जीजी।" भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहनी के कमेंट आए है, "बहुत ही सुंदर है वीडियो जीजी, देख कर मजा आ गया।" बहनी, जैसे वीडियोवा सुंदर बाटे वैसे आपका कमेंटवा बहुत बढ़िया है, पढ़ के मजा आई जात है। ऐसे आप कमेंट कीन करो, वीडियो देखा करो, आपको बहुत बहुत धन्यवाद। KK अवधी कार्टून के चैनल से कमेंट आए है, "नाइस वीडियो।" कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। संजू चौधरी बहनी के कमेंट आए है, "बहुत अच्छा वीडियो।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। कृष्णा देवी UDP के आईडी से उत्तर प्रदेश से रिया बहनी के कमेंट आए है, "मोटका जीजी, नाइस वीडियो।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। वारदा खान बहनी अपने कमेंट मइहाँ हंसे वाला इमोजी भेजे हैं। बहनी, आपको बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद इरफान भैया के कमेंट आए है, "वाह वाह वाह वाह, नाइस वीडियो जीजी।" भैया, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहनी के कमेंट आए है, "ज्यादा कंजूसी ठीक नहीं होता है मोटका जीजी।" बहनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। चांदनी उपाध्याय बहनी के कमेंट आए है, "वेरी ब्यूटीफुल वीडियो।" ब्यूटीफुल। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गुड़िया वर्मा बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुनीता सिंह बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। केएस अवधी कार्टून के चैनल से कमेंट आया है, बहुत मस्त वीडियो मोटका जीजी। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सरिता पटेल बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मुंबई से सविता तिवारी बहिनी के कमेंट आया है, मोटका जीजी, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। विष्णु लक्ष्मी मिश्रा बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो बड़की जीजी। लक्ष्मी मिश्रा बस्ती से। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रोहित मिश्रा भैया के कमेंट आया है, नाइस वीडियो मोटका जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सविता मौर्य बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो मोटका जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। और एक बार फिर से हमरे पूरी टीम की तरफ से आप सब भैया बहिनी लोग को बहुत बहुत धन्यवाद।